का रे बहिरा? अरे सारे बहिरा पता ना कहाँ चला गवा। अरे यार, हियाँ का आराम करता है तू? अबे नेवता आगे है। ससुर के नाते तोहका तो ई लठिया से हम फून जाऊ, बताइ देत ही। अरे दतुइन न तोड़ा यार, दतुइन करा गरान सुबेरे। साले अपने मन का होइ जा है ससुर के नाते, हैं? हमका अरे, अरे पहले सुनबे, कथक मारता रे हमका तय। अरे बाबू तू है का? दे साले यार, धर, देखात नहीं। कहो हे? अरे साहेब, हम कुछ ना करी, बस बकरी चरावत ही बस हम हियाँ। अरे हम साहेब ना होई, मतलब पुलिस वाले ना होई। हाँ। डाकिया ही। अच्छा, डाकिया है। का भा? कहते हमका भगत किहाँ जाए के रहन, उनके घर जानत है? हाँ, जानित है। तो कौनी कहीं जाए के बताए तो हमका, उनके नाम से लेटर आया बा एक ना। ऐसे जाया? हाँ। एक ही मोड़ मिले। हाँ, हाँ। ऐसे मुड़ जाया। हाँ। फिर ऐसे सीधा होइ जाया। अच्छा, वहीं है घर? हुआँ ना, ना। हाँ। फिर ऐसे जाबे। हाँ। फिर एक मोड़ मिले। अच्छा। वो मुड़ जाया। हाँ। फिर ऐसे जाबे, सीधा उन्हें घरे आए। अच्छा। हाँ। मतलब कि एक ऐसे, हाँ। एक ऐसे, हाँ। दुई मोड़। हाँ, फिर सीधा घरे आए। अच्छा। और तनी संभल के रहा हुआँ। काहे का? जा खुदे पता चल जाए भाई। भाई कुकुर उकुर तो ना है बा? कुकुर उकुर ना है ना, जा वो पता चल जाए उन्हें घरे में। चला ठीक है भैया। ठीक है। बोकरियो भाग गए हमार। कहो भैया, ए भैया, कहो भगत के बेटवा आया तू? ए, भाई करा? अरे सुन बे। बहिरे बा काई? ओ भैया, हेलो, ओए, करे बहिरी, सुनात ना है? क्यों रे? ये तोहका सुनात ना है, ना कब तक क्यों बोलावता है? अरे सारे आन्हर आ काते, हैं? अरे के है भैया? हम डाकिया ही। अच्छा, का कमवा है? चिट्ठी देख रहनी। अच्छा, के का आए बा? भगत के नाम से है। अच्छा, बाबू है न हमरे। अच्छा, हाँ ना, ल्या। लावा। का भैया, ई सब पूरा करिया करिया बा। करिया ना यार, उज्जर है। अरे नाही यार भैया, ई पूरा करिया करिया बा। अन्हरा यहाँ कहाँ बेटे एकदम? अबे साले आन्हर ना, ज्यादा कहबे तो ये मुँह में लठिया डाल के। का खाए के बे? अबे साले बहिरा, खाए के नाई कहत ही। हाँ। हाँ। ई देख चिट्ठी आई बा बाबू के नाम का है। का काम का है? अरे सारे नइखे, चिट्ठी आई बा बाबू के नाम का है। अच्छा। हाँ। ये सारे ना आन्हर बहिर रहा का? हाँ, हाँ, बाबू के नाम के आई, बाबू के नाम। अरे सारे पढ़बा का लिखा बा हेमा? नहीं, ढेमा नहीं, ढेमा नहीं लिखा। अरे साले कागजवा में का लिखा बा? भैया पैसो दे दे, छुट्टा मुट्टा चली हम। भैया देखा भाई, पैसा वैसा नहीं बा। पैसा मांगत है, 10-20 दे दे खर्चा। देखा यार, चर्चा तो है ना पूरे उठम बाटे, जबो यार चर्चा, चर्चा चिल्लाते हो यार। अरे सारे का बताई बहिर बलाए हम। भैया हम तनी पढ़े का महीना हमका आवत ओवत ना यार, तनी देखत का लिखा तनी ढंग से पढ़त हो क्या? भैया हम कहाँ दूसरे की चिट्ठी पढ़ी यार, तू पढ़ा अपन। अरे सारे भैया हम कहा थे तहिन पढ़ रहे ले, सारे तोका एक ना पढ़ पावत या तू। अबे, काहे उनका मारता बे? ए बे, अगर ज्यादा मारबे ना तो जान ले चप्पल उतार के मारा, बता देत ही। ना झारे उरे ना, झारे ना, ना हमार भाई एकदम जान ले टनाटन रहत, पेट सेट कबो झरबे ना करत। अरे सारे वो मारे के बात करता, कहाँ बाटे एक ही लाठी। अरे हे! ज्यादा सही, सारे नहीं के बता देता ही। आए, आए, यहाँ चिट्ठी दे, रंगदारी देखाई है। अरे लठिया उहे में करे रहे ना, मुहना में घुसेर दे बे, समझता है कि नहीं? ए, अब हमार पता नहीं का लिखा बा सर, बाबू के नाम नहीं है, तनी तनी समझ में आवत है लिखत लिखत बस। बस सारे, जब तोहका कहा जात रहन पढ़ लिया, पढ़ लिया, तब तो नहीं पढ़ी, लावा हम पढ़ी। का गढ़ई का? अरे सारे, कहत ही हम पढ़ी लावा। कावा रे, या बा ए? तोहका देखाबो ना करत बे। सारे का अगर बता देते, देखा एक नाम ले कहा था। हाँ। ए बहिरी, का आई है? का दवाई वाई नहीं, कागज आया है बाबू तोरे नाम। हाँ, तुहे पूछत है कागज। हाँ, देखा तो का जनी का आया। अरे, ई तो आय बा बम्बई से। आई बम्बई का करे चलबे बाबू? कहाँ हिलाई का है बे? अरे सारे, बम्बई चले का, चल कपड़ा भरी। कहाँ जात यहाँ? देखात है जन बम्बई जाबू साले, आ जाबू ट्रेन के नीचे तो निपुर जाबू। बम्बई जात यहाँ। कहाँ से कुड़ई का? सिकुड़े के नहीं आया है। ससुर के नाती। का भाई आए है निपोरा मदर है यार, डर लागे लागत तो जमीन जायदाद निपुर जा है। अरे चिट्ठी आए बा हमरे नाम के, हमार दोस्त भेजे बा। मिट्टी? मिट्टी, मिट्टी साले उल्टे सुने तो का। चिट्ठी आए बा, हमार दोस्त भेजे बा। का लिखे हैं बाबू? अरे चलते अभी घर में पड़े तो सुना दी का लिखे हैं। अच्छा। हाँ। तो कहा तही? हाँ। दू दिन चली जाओ दावत में, दावत। आई दावत? अरे न्योता। अच्छा चला जा भाई। हम जाते ही बाजार, ठीक है? ठीक है। हाँ, दू दिन चला जाए, खाए के चला आया। अबे काव कहेन बाबू? बाबू कहा था कतौ न्योता बा, चला जाया। हाँ, खाब तो है ये यार, चला। हाँ। एक काम करबे, हम तो कहत ही पन्नी ले चल जौन आटे, और दो तीन दिन बिना भर के लऊ आए हुए। अरे यार, लाई साई हुआँ ना मिले भैया, भात होत नाई बा, समझा? अरे नहीं, उनके बहादुर साहब किया जौन आटे हुआ है। अरे सारे, हम कहत ही जौन है दो तीन दिन बिना खनवा ले आए हुए। काव? कुछ ना, चल सारे ना के। चला फिर। बहुत गर्मी है लेकिन। अरे तो हमर कहाँ यार? तब कौनो चले का सारे नहीं के, हम सीधे चलत ही। हाँ, हाँ, हेमुर चले का है, समझा? हेमुर, आवा। आए रे बे, जल्दी, जल्दी आए, आ जल्दी। No, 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 no. अरे सरवा, कहाँ चला गवा बहिरा? अरे सारे, अरे बहिरा। No, no. अरे सारे बहिरा, पता ना कहाँ चला गवा। अरे यार, हियाँ का आराम करता है तू? अबे नौकर आगे है। ससुर के नाते तोहका तो ही लठिया से हम खून जाऊ, बताइ देत ही। अरे दतुइन ना तोड़ा यार, दतुइन तो करा गरान सुबेरे। दतुइनी ना कहते सारे, नहीं के हमका रास्ता में छोड़ दे, हम लड़ गए, गिर गए कि नहीं? का फोड़े का है? ला फोड़ देते यार, यार मोच खाइए का? अरे नहीं सारे, गोड़े ओड़े ना ला, कहते साले छोड़ दे। हाँ? उठाया। ओहो यार, जहाँ देखा वहीं बहरात रहा खेलुआ ठे से। अरे चप्पल आ यार, चप्पल। खचुही ना ला। हाँ, अरे यार, का बताई, पहन चाहिए से। चलाओ। ए भैया फुल्की वाले, तनी यार खवा देतो। गोलगप्पा वाला या का बे? हाँ, हाँ। चल खावा जाए। खिलावा। अरे बे, हमारे दोनों आ। अरे ले यार, तू ही ले रहा। अरे देबे यार, इतनी देर होइ गवा। क्यों रे? कहो भैया। हाँ भैया। अरे देबे यार, कब बस दोनों ले खड़ा ही। देत तो वही। अरे यार, एको पौबे न भये बे हम, तू देत है यार। कबे बहिरा? का बे? हम कहत ही इनका एको पैसा न दे, एको गोलगप्पा देत नहीं ना। अबे साले चार ठी देहन, चार ठी। अरे सारे हम एको पौबे न भये। बा एक ठी। भैया 10 रुपया खवाया बा। अबे सारे नइके गोलगप्पवा का हो जाता है बे? का भा? अरे का होइ गवा, एक्कै ठी पाए बस। बाकी हम खा ली। तोहका सारे नइके भाई ही लठिया लागत चापाई। हो जाबे दुरुस्त। सारे नइके सब अपना खाई ले, हमका एक्कै ठी मिला। का जाने का कहता है? कै रुपया बा भैया? 10 रुपया। हाँ? 10 रुपया। अरे सारे 10 रुपया भाई, 10। ला। सारे हम तोरे साथ जाबो अब ना न्योता खाए, जा पे खाए आवा। साले अकेले। यार, नहा भा ना जा, जा खाए, चले जा खाए। अरे ससुरा, अबहीं मारे लागब, हो जाबे ठिकाने तू। अच्छा, तू ना जाबे? ना हे, हम ना जाब सारे तोरे साथ। चला। ये सरवा कहाँ चला आई? धन का, धन का, धन। का बताई हम, इस तो सार बाहिर बलावा छोड़ के चला गा बाटे। का नरू, एमा का करता है? अरे भैया के यहाँ चला बताओ। अरे हियाँ का करता है तू? अरे यार भैया सरक के चला आए, जात रहे नेवते यार। नेवता खाए जाता गड़हिया में? अरे ई गड़हिया में चला आए का? हाँ। अरे यार का बताई भाईवा। आवा चला। अरे यार, अरे तनिक हिसाब चला, चला भैया। चला तोरे घरे छोड़ दी तोहका हम। चला यार भाई, हम नेवता खाए ना भाई, अब घरे ही छोड़ दे हमका। हाँ चला। लठिया पकड़े ही हम आवा, इसे पकड़े पकड़े। हथवा ना छोड़ा भैया। ठीक है, आराम से। बतावा ले राम कमल, और सरवा हमका छोड़ के चला गवा, हम गिर गए गड़हा में। बतावा, अगर निमरुआ ना हो तो हम घरे तक ना आए पाई। आज आवे तो उनका गिराए के मारब, चाहे बाबू गुस्साइन जाइए। जौन अब बहुत अपने मन का होइ जा। आए कालिया ना चला सकत रहेन, आए दुई पूड़ी हमहिन खाए लेई। हमका लागत भाकरा हमरे आए गए। तू साले अपने मन का होइ जा है, ससुर के नाती, हैं? हमका अरे, पहले सुनबे, कथक मारता रे हमका तय। अरे बाबू, तू है का? दे साले यार, धर, देखात नहीं। अरे यार, हम सोचे कि बहिरा आता है। अरे, ई बताओ। हाँ। तो घर आ रहे, कौन हो तो तुम चलाए जल्दी? का जब घंटा बहिरा जौन हमका छोड़ के चला गा, हम तो वही जौन गड़हिया बाटे, हाँ। उही में गिर गया रहे। ई तो भल हो निमरुआ ले आए घरे पहुँचाए दी। तो ई बिना तू हमका मारत क्या तू? अरे बाबू, जाए जा, हम सोचे ना सरवा जौन बहिरा आता है, ई तो तू ना बोले होता ना, तात मात मात हथवा गोड़वा तोड़ दे। अरे तू जाना, हम तो कहे हम कल बढ़ाई, तो जाना बोल निकल के हमार। अरे जाए जा बाबू, गलती होत रहत है। गलती का होत रहत? हो गया, जाए चार पांच हाथ लगाए थे, हाँ। अब जानता बाबू, गुस्सा में हाथों गोड़ चलत है, नहीं वैसे नहीं चलत। बहिरे गा अकेले? हाँ, अकेल गए यहाँ पे ले। अरे, वो ससुर के नाती अकेल गा है, दुनिया रात सही रहत है, कम से कम तोका देखात ना, और ओका सुनात ना, तो सुन लेत है, उ जान तो देख लेत है। अब तो मिल जाए, उल्टा सीधा कोनो हरकत न कइ दे। अब हम ना जानी, जवन सहूर है वो सारे काड़ा जाए तब सही बात है। ठीक है, बड़का तू काड़ी जाता, ता कम सहूर नहीं का है, कोनो झगड़ा पगड़ा के हो रास्ता में? अरे नहीं, एक मिला रहन गोलगप्पा वाला, अपनो जौन अटे उ देख गवा, हमरे दोनों से खाए गए, हम एक ही पाए ही। अच्छा, दुनिया गोलगप्पा खात गया, गोलगप्पा ऐस मुले। करे बता, पैसो कहाँ ले रहते हैं? बोल। आई पता नहीं, बोल। बहिरा ले ना, पता ना 10 ठे रुपया कतौ से। एकर मतलब सार बहिरा हमरे कुर्ता से चुराए बाबू। आई हमका का पता कुर्ता से निकाले बा कि झोरता से। छोड़ा हम जाई। कहाँ जाबू? आई कतौ जाई, घूम टहर जाई। घूम टहर जिन जाओ, नेवता ना खाए करे, चलो नेवता खाए लावा। उ घरा खानो खाए ले। हाँ, चला। चला। ना साले कतौ जाबू, बाहर आए परबू, हाथों गोड़ तोड़बू तू।